देखा। होइ के इंतजार करत हैं, आवे आरती उतारे, आरती उतारे। हमहू त कब से खड़ी होइ के इंतजार करत हई, कुछ गिफ्ट लियाए होई, बतावे, बतावे। रहाई त तू वैसे खड़ा होई देखा, हम ऐसे खड़ी होई देखब ना। कब से खड़ा होती है, का समझ नहीं आवत है कि आए आरती उतारे, पगलई करता, हम अनियमित पगला में खड़ा है। कौन है? पूजा करे के बा, कैले? बिल्कुल पूजा कैले, आवा चंद्रमा के दिन तोहार दिखाई गया है, जल्दी पूजा पाठ से पानी सानी पी ले। तब तू काव लियाया, हमका गिफ्टवा देबी ना। हर साल दे तब गिफ्ट। ना, हमका गिफ्ट चाहे, अगर हमें गिफ्ट देबा तबे हम तोहार पूजा करब, नहीं तो हम ना करबै। जौन हर साल गिफ्ट देई थे, पहले ओकर स्वीकार कैलू, तब दूसर का गिफ्ट मांगे। हम ना, हम आज गिफ्ट लेब, हम गिफ्ट लेब। तो देत थे गिफ्ट? कब देता? कैसन गिफ्ट चाहे? एक दिन वाला चाहे, हमेशा वाला चाहे? हम सबका मन से तो बड़ा बड़ा पायल ले आवत हैं, बड़ा बड़ा काने में हार झुमका, कुल लेके आते, तो हम कुछ नहीं देता जा। वह पूछा थे तुम्हें, एक दिन वाला गिफ्ट चाहे, एक महीना वाला चाहे, आजीवन वाला चाहे? हमें, हाँ, आजीवन वाला लेबै तो एक्के दाईं पाइब, और वैसे लेब तो हर महीना वाला पाइब, लेकिन आजीवन वाला ठीक रहे, काहे पूजा पाठ के दिन बा, हमें आजीवन वाला चाहे। हर साल दे, फिर देत है। हाँ। तोहार सबसे बड़ा धन का है? का है बताओ? का है? तोहें हम एक सोने के चैन दे दी और दुहारो, तू थोड़ा तुम्हारो लतियाए रही। हाँ, अभी तू बोलबा? नहीं। ये तो लालच धन मत जा, सबसे बड़ा गिफ्ट यह है सेवा जुबान। सेवा करा, अइसन रहा कि तोहर रहन सहन से, तोहरे बोल डोल से तोहर इतना अच्छा नाम होए, तोहरे जैसे हमारा नाम होए, ऐसा थोड़ा चला रहा, संतोष। जाते चल नहीं लिया, पूछ ले, बस अब। हाँ, यह धन में तू सबसे सुखी रहबू। नहीं, नहीं।